वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का? बिस्कुट खाता था रे? हाँ, खात हई। हमहू क दे। तोहे काहे देई? काहे ना देबे? अरे यार, तोहे काहे देई? हमहू कहा था दे। अरे भैया, तोहार बा का तोहे देई यार? कहाँ पाया तू बिस्कुटवा? हम चाहे जहाँ पाई। आधा हमें दे भैया, कौनो बात भइल? अरे यार, तू जाता कहीं अपन खरीद लेते। नहीं, आधा हमें दे, कहा दे। अरे जबरदस्ती कैसे ले लेबे? कहाँ पाया तुझे इतना है काहे? हम एक ठे मनई काम करे तब जाके हमें 5 रुपया के बिस्कुट देवाए थे। रुका, हम बाऊ के लिया कहा बा, तू सिर्फ अपने अकेले खाबे? हे बाऊ, हे। का रे? झिंगन सरऊ बिस्कुट अकेले खाते न, हम मांगे, हमें देहे ना है। कहाँ बिस्कुट पाए थे वो? केहू काम करे न, 5 रुपया खरीद दे रहा है। चल, तहूँ देवावत है हम। चला। तोने सारे हम सब दाएं समझाए कि भैया जौन चीज पावा करा, मिल बांट के दुनू मिला खाए ला। तोने सारे एक्का मिला खाए लागे ला। ये देखा बाबू, ये सारा खाता हो। करे सारे अकेले काहे बिस्कुट खाता है, दे रे। पहले हमें बिस्कुट दे दे। दे दे सारे। इनका बचपना हम अपन ना दे। मार दे। ओ, सारे काहे ना दे? पहले मार दे, मुंह फाड़ दे, बिस्कुट दे सारे। पहले बिस्कुट दे। का है समधी भाई? अरे जयराम भैया, जयराम समधी भाई। भैया। और बतावा का हाल बा? खुश रहा, खुश रहा। कैसे लड़िकवन से झगड़ा करत है यार? अरे मर्दवा, एक थरिया खाए सारे बलियान हैं, 2-2 लीटर दूध पियत हैं, जब तब बाज जात हैं सारे, कहीं ला जौन पावा मिल बांट के खा, एक मिला जौन पाई उहे खा जाई सारा। लड़िका हैं भैया। चला सारे घरे चला, चूतिया नहीं तो, चल सारे। आवा समधी भाई बैठा, हे सोनिया जो बाजार से ठंडा लेके आओ। ठंडा लेके आओ? हाँ। हम ना जाब, झिंगन के भेज द्या। ए झिंगन, ता जो दौड़ के ठंडा लेके आओ भैया बाजारे से। हम ठंडा उंडा ना जाब, तू जाओ। करे सारे घरे रिश्तेदार आए हैं, तोने नाही नाही करत है, कहत है तो। ए सोनिया, ता जो दौड़ के लाओ। जाई? हाँ, दौड़ के लेके आओ। ठीक हो। कहीं यहाँ लोग मिठइया खाए के चक्कर में हमें चूतिया बनाए इतना बाजार भेजत हैं। हे बाबू, मैं बाजारे ना जाबो। ए सारे बजरिया काहे ना जाबे? तोहार लोग हमें चूतिया बनाई बाजारे भेजत है ठंडा लावे बदे। नात बात लेके आए हैं मिठाई, हम चला जाई ठंडा ने, तोहार लोग मिठाई चाबिया। करे सारे नात बात यहीं बैठा है, हम लोग मिठाई चापिया थे। बैठा रहे चाहे चला जाए, हम ना जाब ठंडा ने बाजारे, बात खत्म। ना जाबे? ना जाब बाबू, ना जाब। ए झिंगन, ता दौड़ के ला बेटा। बाबू, हमें तोलन के ऊपर 1 पैसा विश्वास ना हो। जब तोलन हमरे हाथ में से बिस्कुट छोड़ला, कैसे हम मानी तोलन मिठइया ना खाबे? अरे सारे मिठइया ना खाब, जो तो ठंडवा लेता हो भैया, नात बात आए हैं। को बाबू, काहे तोहीं चला जाता, मर्दा लेता हो, हमने बैठा है इनके लगा। अच्छा सारे लोग, तोहन लोग हमरे ऊपर विश्वास ना करत है और तोहन लोग के ऊपर हम विश्वास करब सारे हो। सुनवा सारे, हम तोर कसम खा कहत है, जब तक तक ठंडा लेके बाजारे से ना लौटबे, केहू झिल्ली में हाथ ना लगाई। ठीक हो बाबू, जब कसम खाता तब जाती लेके आवत है। हाँ, जो दौड़ के लेके आवत है। हम बाजारे ठंडा आने जाब ने, चाहे कुछ भी होइए। हम जानत तोहन लोग मिठाई खाबे जरूर, देखित कब खा ले तोहन लोग मिठाइया। करे झिंगना सारे, 1 घंटा होके सारे गए होइए, अबहीं तक उ लौटल ना है। बाबू, 5-6 मिनट और देख ला के साइड औते होइहैं। चल देख लेत हई, 5-6 मिनट और ओके सारे का गोल लेत हई। झिंगना सारे उ आई होई ना, ले समधी भाई तू मिठाई खा। हम जानत रहे तोहन लोग मिठाइया खाई जाबा, तबे हम बाजारे ठंडा में गए ना अबहीं तक। अरे सारे 3 घंटा तक कहाँ रहे बजरिया, ठंडा आने ना गए, मिठाई अबहीं खाए जात है, अब तक ठंडा लेके आई होते है। ठेंगड़ा हम जाओ, मुँह खियावा मिठाई। चूतिया सारे खा लेता है।